भगवान, कौनो टोना वोना तो नाहीं लगाइ दिहिस हमरे भैंसिया के? अरे हमार फूलमती, लिया घसिया खाइ ले हमार भैंसिया, ले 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 हमार भैंसिया। ए हमार फूलमती, का होइ गा बा तुहे? काहे कोयरवा नाहीं खाती अहा? पेट वेट तो नाहीं पिरात बा तोहार? ना? अरे जब पेट ना पिरात बा तो काहे घसिया नाहीं खाती अहा तू? इतनी मेहनत से तोहरी ताईं हरियर हरियर घास लाए है छोल के, लिया खाती नाहीं? अरे का कहती बा ई भैंसिया भौं भौं? जा भैया, हमरे तो कुछ समझ ही में ना आवत बा। अच्छा, ई घास ना खाबू तू, दूसर वाली घास ही खाबू? अच्छा, चिंता ना करा, चुलबुला के बप्पा गा है चरी काटे, अब्बे लेके आवत होइहैं चरी। अच्छा, रह जा, रह जा, हम अब्बे तुरंत बुलावत है चुलबुला के बप्पा का, चरी अब्बे लेके आइहैं खेते से। लागत बा वह चरिया वही खाई हमार भैंसिया, और कौनो घास एका नाहीं करात है। रह जा, लाओ चुलबुला के बप्पा के लगा फोन वाल मिलाई, बुलाई जल्दी लेके आवे घसिया, चरिया काट के। अरे मुझको ये घास की कटाई मार डालेगी, मुझको ये घास की कटाई मार डालेगी, ई गोरू भैंस कई पलाई मार डालेगी। हाँ भैया, हमका ई घास कई कटाई मार डालेगी, ई गोरू भैंस कई पलाई मार डालेगी। अरे 4 साल से पाली पाली के एक ठी पड़िया बड़ी करन, कोयर पाती दाना पानी दई दई के वका ढड़ी करन। अरे दूध पिए के आस लगाई मार डालेगी, हमका ई घास कई कटाई मार डालेगी। अरे भैया, हम एकदम परेशान होइ गा हई अपने भैंस से। ए जान लिया भैया, 6-7 साल होइ गा ओका खवावत हई बांध के खूंटा पे, अबहीं तक भाई एक्कौ दाईं बच्चा नाहीं दिहिस, न बच्चा दिहिस न भाई दूध है खाए के मिलत बा। भैंसी के पीछे भाई हमहू का सारे के हिम भैंस बनई परत बा। मोटकी से कहेन, कई दाईं कि एका भैंसिया के बेच दे, कौनो व्यापारी व्यापारी के दई दे, ई कौनो काम के लायक नाहीं ना। लेकिन मोटकी हमार एक्कौ बात सुनत नाहीं। कहत रहिन, बच्चा दिए वाली बा अबकी, अबकी गाभिन बा, अबकी बच्चा दे तो बढ़िया दाम मिले, और दूधो बढ़िया दे 10-15-15 लीटर। हाँ, तो भैया, वह सोचे विचारे के बाद हम अबकी रुकि गा हई। हम कहेन जैसे 7 साल और सहन, वैसे 1 साल और खवाई दियब। लेकिन अबकी अगर ई बच्चा ना दिहिस भैंसिया, तो एका जरूर हम बेच दियब, चाहे 10-15 हजार मिले हैं। ई फोनवा काहे नाहीं लागत बा चुलबुला के बप्पा के भगवान? नेटवर्कवा नाहीं ना का? आवा फिर से लगा के देखी तो। अरे ई चुलबुला के माई केस फोन करत बा? आ देखी का बा, ई मार मिस कॉल पे मिस कॉल एकदम चापे बा। हेलो, हेलो, हाँ, चुलबुला के बप्पा। हाँ, का बा मोटका? अरे जानत अहा जबकि आहे खेते घासी काटे, तब का फोन फोन एकदम मार लगाए जाती है। अरे चुलबुला के बप्पा, उ भैंसिया ई कोयवा नाहीं खाती बा, तो वह जवन चरिया काटे गा है, जवन काटे हुआ लेके चला आवा जल्दी, ई कुछ खाती नाहीं ना और घास वासी। घास नाहीं खाती बा? अरे उतना घास रहा रे, वही घर ओका नाहीं खाती बा, का होइगा? अब पता नाहीं टोना लागा बा, का होइगा बा ई, और घसिया नाहीं खाती बा कौनो भैंसिया आपन। अच्छा ठीक बा, एक बोझ काटे है, एक बोझ और काट ले, फिर लेके आवत है हम चरियावा। हाँ, हाँ, जल्दी लेके आवा चुलबुला के बप्पा। आ, ले, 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 हमार फूलमती, तू चिंता ना करा। अब तो चुलबुला के बप्पा तोहार मनपसंद चारा लेके आवत है। हाँ, हाँ, भौं भौं ना करे, तसल्ली रखा थोड़ी, 5 मिनट बस, लेके आवत है चुलबुला के बप्पा। अरे लाई गयन हम चारी हो, हाँ लाई गयन हम चारी हो, काट करके खवाएंगे भैंसिया तुम्हें पेट भरी के, हाँ, खवाएंगे भैंसिया तुम्हें पेट भरी के। अरे लाए हम चारी हो काट करी के, खवाएंगे भैंसिया तुम्हें पेट भरी के। हाँ। हाँ, फूलमती, आ देखा तोहरी ताईं चुलबुला के बप्पा ले आए चरी काट के। अब खा मजे से। हाँ, ई लिया फूलमती, लिया खा अपने मनपसंद के चारा। खाया एक मारा दुई बोझ ले आए ही बड़ा बड़ा। अब खा अब पेट भर के, अब ज्यादा बों बों ना करा। हाँ, चुलबुला के बप्पा देखा था, कितने खुश होई गए फूलमतिया, चरिया देख के। अरे खुश तो काहे ना होए रे, चरी तो एका बहुत पसंद बा। अब्बा देखा खरा खर कैसे खाए लागे। अच्छा, अब एका खाए दे भैंसिया का, चल कुछ बनाए हो, चल हमहू खाई ले। हाँ, यही गोरू भैंस के पीछे पागल भई जात बा दिमाग हमार। अरे चुलबुला के चिंता करत हा? अबकी भैंसिया गाभिन बा, अगले महीना बच्चा दिए वाली बा, दूध दे एकदम 15-15 लीटर एक एक दिन मा दे, मजा से खावा जाए ओकरे बाद, हाँ। ए, तो बियाए के बाद है, पता चले कै लीटर दे, कै नाय। अरे दुधवा तो देबे करे मुर्रा भैंसिया, वैसे थोड़ा। जानत हा, बियाए के बाद एकर दाम बढ़ जाए, हाँ। लाख 1.5 लाख से ऊपर एक बिकाई भैंसी। हाँ, चुलबुला के माई, अबकी बियाए दे भैंसी, अबकी बेच दिया जाए, जानिस। अरे, लाख 1.5 लाख रुपया मिल जाए, तब तो अपने सबका कल्याण हो जाए। हाँ, हाँ, ठीक बा, रखा। एक महीना और रुकी जा, फिर तो दूध ही दूध के नदी बहे अपने घरे में। अच्छा, चल, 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 खाना पास खाई ले, फिर अब आए यही भैंस वैंस देखे। अच्छा, चला, चुलबुला के बप्पा, चला। हाँ। हाँ, इहे देखा हो व्यापारी भैया, इहे आटा है हमार भैंसिया, यही बेचे के बा। हाँ, भैंसिया देखे में तो सही लागत बा हो। अरे भैया, एक नंबर के भैंसिया, मुर्रा नस्ल के मुर्रा। ओ, गाभिन बा 8 महीना का, अगले महीना बच्चा दिए वाली बा। ओकरे बाद देखा, 15-20 लीटर दूध से कम ना देई। अरे हाँ हो दादा, मुर्रा भैंसिया तो देखात ही बा, दुधारो देखात बा भैंसिया। व्यापारी काका, उ तो कहा छेदी काका के मजबूरी या भैंसिया बेचता है, नाहीं तो इतना जल्दी बेचे वाला नाहीं रहे हैं। हाँ हो भैया, का बताई, अब ई राजू बुढ़ौती में ई गोरू बछरू पालब बहुत मुश्किल हुअत बा जान्या। अब की कुल खेतवा में बोए दे है गोहूँ, अक्कौ खेत खाली नाहीं, नाहीं कि वहमा बरसीन वरसीन बोए देई। अब कैसे एके चारा पानी के व्यवस्था करबै करी हमें बुढ़ौती में, यही मारे हम सोचत है बेच देई, का करी। अच्छा ठीक बा, फिर काका बतावा हो, केतना दमवा मांगत हा? देखा भैया, भैंस में हमरे कौनो कमी नाहीं ना, एक नंबर के भैंस बा हमार, कहू और कहू नाहीं ना। आई जैसा आराम से हम बढ़िया केहू भी आई के एक दूध गार सकत है। अच्छा, तो बढ़िया बा भैया, हमार कहीं नाहीं ना हो, लेकिन दमवा केतना मांगत हा, बतउबा कुछ? देखा, झूठ ना बोलब हो, कई व्यापारी आइ चुके हमसे, मैं सब तो दियत रहे 60-70 हजार, लेकिन हम कहन भैया 90 से कम में हम ना दियब अपन भैंसिया। मुर्रा भैंसिया प्योर राजू, एके कुछ दाम होत कि वैसे? अरे काका, 90 हजार तो बहुत ज्यादा मांगत हा हो, 90 हजार तो ना दे पाउब दादा। हाँ? अरे चिंता ना करा हो व्यापारी काका, अब इतना दूर से आया है तो कुछ कम कइ दिया है छेदी काका। छेदी काका हो, कुछ कम कइ दिया हो, बहुत दूर से आए हैं व्यापारी। अच्छा तो ठीक है बा हो व्यापारी भाई, इतना दूर से आयु बाटे, हमहू बेचब बहुत जरूरी बा, तो चला दे दिया, 60 हजार दे दिया। चला तो भराए वाली कइ लिया था। अच्छा तो ठीक बा फिर काका, 60 हजार में डन बा ना? हाँ भैया, 60 हजार में पक्का बा, ला नोट दिया 60 हजार और लइ जा भैंस अपने घरे। हाँ तो लिया हो दादा, पकड़ा अपन 60 हजार रुपया, हम लइ जात है भैंसिया। हाँ, लाओ बेटा, लावा हो, लइ जाओ, तो जाना तोहरे होई गे भैंसिया। अरे वाह छेदी काका, तू तो गजब दिमाग लगाया हो। बनवारी के भैंसिया व्यापारिया के बेच दिया, 60 हजार रुपया ठिकाई गए अपने सबका ऐसे खुल्ले में जाना। अरे तो सारे सुखवा हमार ना छेदी बा छेदी। हाँ। ए चुलबुला के माई, थोड़ी नून लाओ तो, ई दलियन नूनवा कम बा। ओहो, अभी क्या कहे फोन आवै लाग। बताई, फोन से तो हम परेशान होइ गा है, खात पियत हगत मुतत सारे के कौनो टाइम नाहीं रहते के आ जात। हेलो, हाँ, कौन? अरे बनवारी भैया, हम पुतई बोलत है, पुतई। अच्छा पुतैया, हाँ बताओ का अबे? ए भैया, तुम तो गजब धोखा दिया हो। परसों आए रहे हमरे साढ़ू भैंसिया तोहार खरीदे, कहत रहे 90 हजार में दई दिया, दिहा नाय। अब आज एक ऐसा यार व्यापारिया का तू 60 हजार में बेच दिया अपन भैंसिया। अरे सारे तो पगलाइ गा है का रे पुतैया? सारे कहाँ हम अपन भैंसिया बेचे है? अरे भैया, तो ई व्यापारिया तो लइ जात बा तोहार भैंसिया लाद के डीसीएम पे, कहत बा कि 60 हजार रुपया में खरीद के लावत है। ए फुरे काथे में पुतैया, कवन आ सार हमार भैंसिया वैसे लेके जात बा? अरे चुलबुला के माई, चले जल्दी चल, कौनो सार अपन भैंसिया लेके जात बा लाद के। कहो, अपन भैंसिया कौन ले जात बा बिना अपने सबके पूछे पछोरे? अरे पता ना रे, कौनो कहत बा कि सार 60 हजार रुपया में खरीदे है। चल चल, चल देखी तो ना सार लेके भाग जाए।